बड़की जिज्जी खपड़वा चढ़ जाओ, चढ़ जाओ, नीक के झाड़ के पूरा बहार के गिराई दियो। अरे भक, भतरा काटी, खुटवा मजबूत नाई है रे। अब हम कहूँ गरगराई चढ़ी, करकराई टूट जाई, तो हमार हथवा गोड़ चला जाई यही मइया। अच्छा हे जिज्जी हे, दखिनहा के बाती में ना आओ, जल्दी जल्दी करो हमार जिज्जी। नहीं जानत बाटू, बाजारे चले का हमरे सबका सागो सब्जी लावे। सुनो जिज्जी सुनो, एक बोरा लाल आलू मंगवाई लिहो। जानो हम्मे फरहार बहुत नीक लागत हमार जिज्जी। भूखी प्यासी रही था, हम एक एक थरिया फरहार खाई थे। देखो जिज्जी, कुट्टू का आटा कम से कम 20 पैकेट ले लिया खाए, ओकरे बाद झूर धनिया, झूर मरचा और घिउ कम से कम 5 किलो ले लियो जिज्जी। जानियो मूंगफली दाना 3 किलो ले लियो और साबुन दाना कम से कम 5 किलो ले लियो जिज्जी। गरी, छुहारा, मुनक्का, बादाम, किशमिश, काजू, पिस्ता कुल ले लियो हमार जिज्जी, ड्राई फ्रूट। और ओकरे बाद में यहाँ जान लियो अब जाने का हुआ, बनावे क हमही के बाटे। सुबेरे मूंगफली के दाना कम से कम एक थरिया भूज दियब और एक भगोना भर के चाय बनाई दियब। तीनों जनी आपन धौंस दिया जाई। दोपहरिया में हियाँ दही रही, ओका घोरा जाई। ओकरे बाद में हियाँ कुट्टू का आटा के पूड़ी बनी, सब्जी बनी, ओका खावा जाई। संझा ले कम से कम एक भगोना आलू धरब उबलई कहिया, ठीक है, और फरहार छौंकब, मूंगफली के दाना भूजब, चाय बनाई, ओका खावा जाई, रात के फिर चाय पिया जाई। अरे हे जिज्जी, हे, सेबवा संतरवा तो भुलाई गवा, सेबवा संतरवा तो भुलाई गवा गेरा जिज्जी। होए चाहे जवन ना जिज्जी, जैसा ही आवत है नवरातन, खाए पिए का इतना सुख रहत है जिज्जी, इतना सुख रहत है कि तुमसे का कही, चाहे जितना खाओ पियो हमार जिज्जी। कसम से बताई था ललकी, त ऐसन नियर कहत है ना कि जैसे कौनो चीज आँखी देखे नाई है। नाही हमार जिज्जी, ऐसन कौनो बात ना। देखो खाए का हमार जिज्जी हर सीजन में खाई, लेकिन खाई नाई जात हमार जिज्जी। और नवरातन महिया ना जिज्जी, एक तो भूखी रहो तो भूख लाग रहत है जिज्जी। और यह जियरा कहत हमार जिज्जी, कितना पाई कितना खाई ली, कितना पाई कितना खाई ली हमार जिज्जी। रतिया का जो हम जाई थे डीडौआ देखा ना रामायणवा हमार जिज्जी, तो वहू केरा लइके खाई थे, संतरा खाई, सेब खाई। और वह बाबा के लगा जाओ तो बाबा चार चार पाँच पाँच केरा दे दिए थे, वहू खाओ हमार जिज्जी, बहुत नीक लागत है जिज्जी। हमें जान लियो नवरातम हमें बहुत नीक लागत है। हे, केकर लड़िका रोवत बाटे पिछुआरमा? केकर लड़िका हुआ हो? हे, सलोनिया हुआ, बहिनी जी का बिटिया वाली है बाटे। ललका भौजी बगलिया हो। अरे कवन तू टाली ट्रैक्टर लेके जात है हो सुखे भैया? अरे भौजी, टाली ट्रैक्टर नाई लेके जाई थे, 2 दिन के गोबर धरा रहा, तो आज चंपा पूरा घर दुआर लिपि सैती है, जौन बचा तौन कहीं ले जाओ बहाए आओ, तो वह बहावे लेके जाई थे। भौजी तू का करे चढ़ई गई, अब्बे हम आई तब ना झार दिया पूरा खपड़वा। दखिनहा देखत है सुखे भैया बड़की जिज्जी केतना मोहात बाटे। अरे बड़े जने जो जान गए ना तो उनके टंगरी तूर दे हैं। अरे भाई सुखेन भैया के तो राज है। देखो ललका दखिनहा भौजी गलत बात राधे श्याम। सुखे भैया तो आवत हो गोबरा बहाई के, आओ तो रहाई दे ना बहाई वहरी, आओ चढ़ के बहार दो, कैसे में डर लागत हम नाई चढ़ पाई। अरे सालों साल के त्योहार बाटे और ना घर दुआर साफ करी तो ठीक नाई है। हाँ भौजी हम तुरंते आइत है। रहे दे बड़की जिज्जी, आवत है सुखे भैया। तब तक कौनो गाना वाना गाओ दखिनहा गाओ, तू ही नीक गावत हो। पवन उड़ा के ले गया हो अम्बे माँ की चुनरिया, पवन उड़ा के ले गया हो अम्बे माँ की चुनरिया, जाई चुनरिया अयोध्या में पहुँची, जाई चुनरिया अयोध्या में पहुँची, सीता के, हाँ हाँ, सीता के मन का लुभाई गई हो अम्बे माँ की चुनरिया, पवन उड़ा के ले गया हो चढ़ जाइत ना, तो हमार एक ठो बहुत बड़ा जुगाड़ होइ जात। यही कपड़वा पर चढ़ के हम फुलगेनवा देखा करित। भौजी हम आई गए, तू उतरो, लाओ हम चढ़ के जाइत है, पूरा झार दीत है। हाँ भैया, आओ, आओ, चढ़ जाओ, आओ। भौजी बगले हो जाओ, बगले हो जाओ भौजी, नहीं कुल ओसियरवा तोहरे ऊपर आ गिरी अब्बे। काका, हमहू चढ़ाई लियो खपड़वा पहिया। अच्छा आओ सारे, आओ तहू चढ़ी आओ। तो भैया बहिनी बाबू, आप सबका नवरात्रि के ढेर सारी शुभकामनाएं। माता रानी आप सबका हमेशा खुश रखें। जे हमार वीडियो देखत है तेहू कहिया, और जे नाई देखत है ते हमार वीडियो जरूर देखा करो। अरे दखिनहिया, अगर बाहर भए हो तो उतर आओ। हे जीजी, बस ये थोड़े हमार जीजी बचा है, तनिक भर बचा है। तो भैया हमार वीडियो देखो और वीडियो का फेवरेट पार्ट कमेंट करके जरूर आप सब बताओ कि आप सबका अच्छा का लाग, और हम अच्छा से अच्छा वीडियो बनाए के आप सबका दिखावे के कोशिश करब। तो भैया हमरा सुन लियो। आप सबका हैप्पी नवरात्रि। भैया बहिनी बाबू, हमरहू तरफ से आप सबका हैप्पी नवरात्रि।